देखी तो हमार पतोहिया चइया वइया बनाए हुए, पीवी ली तो जाई बहिनी खेतवा चली जाई, एक आध बोझ घास वास छोले आई। अबहीं जूड़ बा। नहीं तो बहिनी घामा में यही जान ले घसिया नहीं देखाता, आ देहिया वही में जरी जात है घामा में गए पे। या मोरे राम, अबहीं तो हमरा दुआरा मोहार बहिनी ना बहारा गवा। अहीं त यही जान लिया बहिनी कि हमरी देहिया में आग लाग गए। घरा पहुँचता देख लेहन तो। अबहीं हमरे चौका बर्तन नाही भवा। ए भतार काटिन 10 बजे ले सौतिन यहाँ पहुड़ पहुड़। पूरे गाँव में देखी त बहिनी माँ धुइयाँ निकसत, सबके घरे खाना बन गया। पतोह खाना बनाए बनाए सबका दे दिए, सब अपने अपने टहले चला गए। सबका सास ससुर। हमरे अबहीं भतार काटिन पसर पसर सुअवत यहाँ 10-10 बजे ले। भाई, इनका सब जनी का आज बताई थी, जान अपने अपने मन का भाई बाटी। ई जान लिया बहिनी, इनका सबका सहूर देख के हमार जियरा जरी गवा जरी। घर में पहुँचे न तो जूड़ी आई गए हमारे देखता घर दुआरवा। तावा बहिनी, हरा तो सबके घर के पतोह ऐसे करा थी, 10-10 बजे ले सुआवा थी पहुड़ पहुड़। ठंडी का महीना हुआ तो कहीं ठंडी बाटे, उठ ना पावती पतोहिए, मारे जाड़ के। गर्मी में नहीं इनके भतार काटिन का आँख खुलते कि खुली जाए। खतिया बहिनी हरा, सूरज भगवान बाणियारी पर निकरि आवा बाटे। ए भतार काटिन सौबे करिहें, गदहा बेच के पहुड़ी हैं, गदहा। इनके सब जनी का दिमाग ज्यादा खराब होई गवा। आज इनके सब जनी के दिमागवा सही कइ दिया बे। बिना सही कइ देहे मानब ना हम आज। हमरे बुढ़ऊ कहा थे, ज्यादा मूड़े पर ना चढ़ाओ, मुला हम कही चला जाए दिया। रोज रोज के कहानी बना लेहे बाटी सब जनी। मटकी, अरे वाह मटकी, कहाँ बाटू भतार काटू सब जनी? बुढ़िया 4 बजे से अलार्म लगा दिया था, अलार्म बहिनी। मारत है, अकच्छ कइ दिया, सो पहाड़ होई जात है। रात दिन इहे माना कहत कि 8-9 बजे ले उठबे न करी सोइन के, रोज रोज 4 बजे जौन गोहार लगावत ही। ए उठती है तू तीनों जनी कि ना कनवा में तेल डाल डाल पहुड़ी बाटू, सुनाई नहीं परत है तुमका सब जनी का। काटी सोटा वोटा लेके आई तो जगाई वही लागे सब जनी का। चल क्यों दखिनाही ना सनकती है कि वही तो ना सनक जाए, न जाने कौन सवाई सुअवतिया है। अरे राम हो। आवा बूढ़ा मार भी ना खा से गोहार लगा दे, तुका आदत पड़ गया बा चिल्लाए वाली हो तो हा। अटका ना भैंसिया गदहउ, देखत यहाँ तना दिन निकरि आवा बा, तो का भाई रात यहाँ, जवन तू भाई कोठी बाटू अंगी रात। सब जनी अपने अपने मन के होई गए बाटू, अपने अपने मन के। तुमका सब जनी के लई चलब वही घामे में 10-10 बजे ले झुरवाओब, तो वही लागे अकेलिया ठेकाने लाग जे। जवन खाए खाए महतियानी हो, पहुड़ पहुड़ सोवती आओ 9-9 बजे ले। जा भगवान, जरे जाए, हम ही जौन उठ के चली आन भिनसारे भिनसारे, बूढ़ा के धांसड़ सुने के ताई। नवई बोले होई तबई ठीक रहतै। दुई जनी सुआवत हैं, मन का ना चिल्लाए सकत हैं। यही मनई के नियर पाए रहे बूढ़ा टूढ़ा। आ हरिया के मुँह फैलाए के लखत यहाँ नरिया है, साई। यही से सबके घरे मेहरारुआ सुआव जे तू तीन जनी सुआवत हो। अब तू ना माई कहाँ चली गई? कौने लोग का चली गई वा? अब भाई उनका ना उठे के जून भाई, भाई जोर जोर गोहराए ना। अरे त का बूढ़ा सब हमही का सुनाई दियबू? हमही अकेले का सुआवत रहे ना, हो तू जनी सुआवतिया हैं। कुछ धरे रहा ना हो कि ताई, कि सब हमरे ऊपर लुटा देती हो। हमही के आगे नियर पावा थी सब काह्यो मा, टहली मा, बूते मा, सब काह्यो मा। जाना हमही नहीं अकेले, सब हमही का दई दई हैं। वही से चली 4 बजे से उखर परी मर जाई। का हमही सोवत रहन जौन चिल्लाते तन तेज तेज से। नाही तू तीनों जनी कुछो ना करा, चला हमरे साथे, चला जहाँ चली वहीं चला। जब 10-11 बजे वहीं झुराबू, तो वही लागे अउबू बनउबू खाबू, तब पता दे, तब तोहार तीनों जनी का आँखी खुले। हम केहू का ना बोलब, चला हमरे साथे, तब बताई वही लागे तोहार सब जनी का। तुमका तीन जनी का बोल के बरबराए के, आज बताए के समझाए के हम हार गए ही। अब तुमका जहाँ चलबा वहीं लइके चलबे। घरे में रहत रहत होइ गए खराब। तू जई जनी बाटू, अपने अपने मन का होइ गए बाटू। तो तोहार सबका मस्ती चला झारी, वहीं खेते में लई चल के, तो सही हुअबू, या सही ना हुअबू तू सब जनी। ए तो बूढ़ा वनहु दुई जनी का गोहराई लियो ना कि हम अकेले चली तोहरे सथवा। घबराओ ना, वनहु दुई जनी का लई चलत ही। काहे चिंता के है बाटू, गोहरावत ही। जवन सुअवत यहाँ 10 बजे ले आ सुअब सबका निकाल लिया वही खेतवा में लई चल के। जैसे हाँ झुरावे ना, वैसे तुहू का झुरवा लिया पाई रहे। काहे चिंता के है बाटू तीन जनी तू? अरे मोरे राम, सुबेरवा सुबेरवा न जनी कवन लड़ाई अनके बूढ़ा के बड़की जिज्जी के हुआ था, रतिया से शुरू कर दिया थी। सुअव पहाड़ के है रहत ही, यही जान लियो कि सुअव नहीं मिलता है। सार भवा नहीं कि अनके दुई जनी का कौआ बाड़ियरी पर थे, कबो न उतरी है कि उतरी जाए। काऊ, काऊ, काऊ के हे रही है 24 घंटा। न जानी कवन लड़ाई रहत है इनके सब जनी के। हे भगवान, इनकर भतार काटा दखिनहा के देखा। ए अइया हमार सौतिन चली आई बाटी, सौतिन। आइ के बूढ़ा के लगे खड़ी होइ गई, अंघइये नहीं, अखिये खुली बा। कि इनका आँख खुली हुए। अरे त काहे घबरान या घुंघुट्टा हो? जाने घुंघुट्टा हो, आज तोहर काल मड़रात है, आज बुढ़िया बद्दान या देखा बा तोहर जीव का, का करत है। इनका भतार काटक देखा, इनका दशा। खड़े खड़े सुअवती हैं, खड़े खड़े माई हमार। ए, खड़े खड़े सोइहैं, रुको, रुको, आज तुका ऐसे जगाउब, बस तू कबो जगाई ना गए होबू। वैसन तुहें जगाउब, रुको, लइके आई त बताई, अब तुहें जगाई। आ गएन, आ गएन भतार काटा घुंघुट्टा हो। जाबू। अब जौन तू सोवत यहाँ खड़े खड़े ना, अब तू जाग जाबू। अंधेरिया है रात निसरे चला बालम, अंधेरिया है रात निसरे चला बालम। तुमरे भूख लगे तब हमसे कहना, जब तुमरे भूख लगे तब हमसे कहना, लड्डू या पेड़ा है लेवयवा ऐसा, निसरे चला बालम, अंधेरिया है रात निसरे चला बालम। क्या भतार काटा घुंघुट्टा है, खड़े खड़े सपना देखतिया, सपना, सपना देखे आई बाटी। आवत है बुढ़िया एक बाल्टी पानी लेके, तू काहे घबरानी है घुंघुट्टा? अब्बे तू जाग जाबू, अब्बे तू बढ़िया से जाग जाबू। बजे एक बाल्टी पानी भर भी नौखा छोड़ दे, सही होइ जाबू। भतार काटा नहीं के गौनई गावत हैं, खड़े खड़े सोवत हैं, गावत हैं, ना जान पड़ता खड़ी है कि पौड़ी है खटिया पर हम। सोत चाहे जगाऊ देते छिकुअर छिचकुअर के, जब तोरे गौनई निकसती है ना, तब तुमका जगाउबे न करब। अब गाय लियो तू एक आध दुई कड़ी और, तो वही लागे ले लिया मजा। काहे घबरानी हम आई हमार। ए भतार काटा बहुत तू बरी है घुंघुट्टा हो। ले, ले तो एक बाल्टी पानी पहले नहा लिया भिनसारे भिनसारे, तो वही लागे तहार आँख खुल जाए। आहि रे दैया, ई बुढ़ियावा हमरे ऊपर एक बाल्टी बहिनी पानी डाल दिहिस। यसना ये बुढ़िया टुढ़िया का जान परा। आ बूढ़ा, का है तू का आए? भिनसारे भिनसारे हमरे ऊपर एक बाल्टी पानी डाल दिहु तू। ओंघैया भाग गई कि नहीं? भाग गई ओंघैया, नहीं लाई दो चार बाल्टी और पनिया डाली तोहरे मुड़वा पर से। तब भागा नहीं दिया। बस यार जौन जागी बाटे, सारी रतिया सोए के ना घानी हो तू। त का बूढ़ा झिचकुअर के ना जगा सकत है हथवा से? इला झिचकुअर के जगा दी। आ ना आँखी खुली, नींद लाग गई सुबह सुबह त का करी? सपन देखे लागेन। भतार काटा घुंघुट्टा हव नहीं के। ए खड़े खड़े सपन देखिए, खड़े खड़े। ए खड़े खड़े सपन देखा थी। कहाँ गई जुल्फा है भतार काटा? आवे दियत बताई वही लागे वनका। बहुत वनके, बहुत वनहु के बहुत ओंघई लागे लागा, जो ओंघैया वनहु के दूर कइ दी हम। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, आ तू तब आए के खड़ी नहीं है का, तुहू ना जगाए पाई हुई। एक आखर के लाओ गोहराए दी। खड़ी होई के सपनवा देखत रहन, हम आए के ना जानेन त। भतार काटा नहीं के। का जगाई? तोहार रमैड़िया नहीं चुकत रही, त यही से ना जगाए। बहिनी तोहरे सौतो के गौनई गाई जात, हम कहन लाओ गौनई सुनी देखी नहीं के। का जगाई? हम कहन ले लिए मजा कुछ। अतरे पे बूढ़ा एक बाल्टी पानी लाके भक्का से डारी मुड़वे पर से। कहीं लिया अब, अब ठीक है, अब जाग जाबू अपने आप। ए बड़की जिज्जी, बूढ़ा काहे इतने जोर गुस्सानी है आए? अरे बड़की जिज्जी, हम तो सोवत रहेनी। बूढ़ा खूब तेज तेज बोलत रही, काने आवाजिया परी, उठ के दौड़ते आवत है। हम कहन का है, बूढ़ा इतने जोर जोर बरबराती हैं कि एका जाई देखी तब। अरे बहिनी ललका, तू बही के चली, हम तो जानेन बहिनी हम ही पछरी रहे, लेकिन तुहू पछरी रहू। ले ले बहिनी, ले ले तुहू, तुहू ले ले, आज बूढ़ा तुहू का दई दई है। अरे का हमसे पूछती है, बूढ़े से पूछ लिया बहिनी ललका, हमसे ना पूछा काहे ता बूढ़ा इतना गुस्सानी है। का लैली बड़की जिज्जी, का मजाक करत हूँ, का मजाक करत हूँ? सुधे सुधे बता नहीं तो तू काहे इतना गुस्सानी है बूढ़ा। भतार काटा नहीं के का पूछत हूँ, तू ना देखत है, खड़े कितना सूरज भगवान निकसा है, इतना बुढ़िया बददानी है, इतना बददानी है जानी। अब देखा आज कवन गत करत है अपन तीन जनी के। बहुत दोपहर ले सोवत हूँ, बिना मनई के जगाई ना जगबू। हम तो जागी रहन, का करी? हम कहन अब सब जनी उठबू तो उठब। अरे बुढ़िया पहुँची आए कर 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 करत। जान गए नहीं? आओ बताई बड़की जिज्जी, हमार तो बुढ़िया से पूछते जियरा धुकुर धुकुर हुअत है। का पूछी, का ना पूछी। भतार काटिन का अपने में बतलात यहाँ तीनों फुसुर फुसुर कई के। आज बिना इनका कौनो न कौनो दंड देहे, ये तीनों जनी सुधरिहैं ना। इनका करम दंड जरूर मिले, इनका सजा जरूर दियब। बिना सजा देहे ये तीनों जनी सुधरिहैं ना। इनका सजा दियब यह गलती के। काहे घबरानी है सब जनी, नहीं तो धीरे न धीरे हमरे खपड़े पे चढ़ के बैठी हैं। सब जनी अपने मन के होई के बाटी। आज तो मजा निकाल लियब इनके सब जनी के, काहे घबरानी है। आई गई गोरका ना, आई गई जुल्फा है, जुल्फी का है। तुहू अपने चेहरा पे तोहरो घमंड बहुत है, तोहरे बहुत अपने चेहरा पे बहुत गुमान करती है भतार काटो। आई गई, चलो वही घामे में तोहरो तीनों जनी चला वही मस्ती झारी, त तू तीनों जनी सुधरी जाओ। जो न भाई के चली बाटू मुँह फैला फैला सब जनी, बहुत सोवे लागू दोपहर ले ना, बहुत सोवे लागू। हमें अब तक कहिए तोहर सबका कुंजी टाइट कर दिए के रहा, लेकिन अबहीं तक का ना केहन, अब करब तोहर सबका टाइट कुंजी। काहे घबरान बाटू तू सोव दोपहर ले? आ तो तुका सजा दीत है, बिहान से वही घर में ताला मार लेब, सारा दिन भूखा न मरबू। आज का सजा तुका देबे करब। आ तो चलो तुहाँ झुरवाउब हम वही घामे में अब्बे। अरे अम्मा, का गुस्सात यहाँ, का गुस्सात यहाँ? अब आज एक दिन हमसे गलतिये होइ गए, हमसे सब जनी से, तो का वही वतन ता कब्बे से बरबरात यहाँ? अम्मा, बात से ऐसा ना करबे, ऐस गलती ना करबे। दिन सोए लेहन तो का रोजे रोज सोए लिया बे, रोजे रोज हमार अखिया लाग जाए। अब आज अखिया लाग गए, तो लाग गए। अब रोज ना लाग जाए हमार अखिया के, रोज सोबे कर 12 बजे ले। नहीं तू बहुत सब जनी अपने मन के होइ गे बाटू। चला आज तुहार सब जनी के हम पहिले मस्ती दूर करी, तो वही लागे बताई, तो वही लागे तू का तीनों जनी के मस्ती दूर होइ जाए वही खेतवा में लइ चल के। जब रौंदा बिहार से बाहर, तो वही लागे सुधर जाबू। घबराओ ना, खाए खाए जौन मोटान यहाँ, बालबालान यहाँ, चर्बियान यहाँ ना, तो चर्बिया उतर जी। मनसेधुए कमाए कमाए पैसा लगावत है, तो गरी मुनक्का छुहारा खाए खाए बादाम किशमिश मोटान यहाँ, मस्तियान यहाँ, चर्बी चढ़ी बा। उ कहूँ उतरे वाली है ना, ना चर्बिया, तो चलो वही खेतवा में उतरे तोहार सब का चर्बिया, चिंता ना करा। जा भगवान, का कराए बुढ़िया खेतवा में लइ चल के, नहीं कुदार उदार लइ चल के गोड़ुआवे हमसे सबसे खेत, भवानी के जाए, न जानी का करवाए लइ चल के बुढ़िया खेते में। जा भगवान, हमार त जीव जरी गा बा, यही जान लिया बहिनी। ये तब और जीव जारे बा, आज का दियर होइ गए सोए के उठे में, आज मारिस खइहा से लगाए दी सबके जीव का। भतार काटू नहीं के, आँख ना खोलता तोहरा दुइ जनी के कि खुली जाए। चला बुढ़िया बाप लाई चले वही खेत में झुरवाए तुहें दुइ जनी का, साथे साथे हमहू झुरावे, तो सही होइ जाबू। चला, सब जनी बहुत जौन तोहरे दुइ जनी के गोहरायो ना कान घाटा आवत कि लाओ गोहरावत है, केहू सुन ली के आए गोहरावत है। 50 आखर ले गोहराइस बुढ़िया, तो ये आई दक्षिणाहा, ओके बाद ये ललका ना चली। इनके दुइ जनी का तो और नहीं आँखी खुले आउते कि खुल जाए।